खाए परत है, वोट परे वाला है। हमरे अम्मा यहाँ से फोन आए रहा, हमार वहू ना आवे। हाँ बड़की जिज्जी, का होइगा, का बड़े जने के बोले डारत हू दादा? अब दखिनहा बहिनी देखो, अम्मा हियाँ से हमरे कम से कम 15 दाईं फोन आवा। जानिउ हमार चच्चा जौन है विधायकी खड़ा होत है। जानिउ अब वहू हमार नाव है वोटर आईडी मा, और यहू नाव है हमार। और चच्चा हमरे कहत है, "आओ बहिनी वोटवा दई जाओ, आओ बहिनी वोटवा दई जाओ।" और झिनकू बप्पा कहत है, "नाई, हमारे जने खास मित्र हुए, यहू वोटवा दई दिया तब जाओ वोट दिया।" अब बताओ हमार बहिनी, हम्मा वतना तना दूर जाए क है, हम का करी? तब उहे लड़त रहन ओसे थे, उहे हम्मा लिहे चलो, हम्मा लिहे चलो, लेकिन वह यह शायद प्रचार मा बाझ है। कहूँ यह गाँव, कहूँ वह गाँव, कहूँ यह गाँव, यह खाली दौड़त है। अरे जिज्जी, ये बतिया तो हमरे हो, लेकिन हमहू का करी? हमरा गौवा में एक जने लड़त है विधायकी, अब उनके लड़का हमार भाई लागे। कम से कम हमरे घरे 10 दाईं तो फोन कर चुके कि आओ बहिनी तुहू वोटवा दई जाओ, लेकिन अब करी काव? हमरे तो कोनो साधनो नाई है, जाई तो जाई कैसे? अब का करी तब? यहू वोटवा मारी, और पता लागे वहू वोटवा मारी, और कहूँ जब पकड़ जाई, तब ई आदत ठीक नाई है। और तुरंते निशान लगाए देथिन, हमार जिज्जी छूटतै नाई है। अरे दखिनहा बहिनी, बैठो, सुस्ताई लियो। अरे हमार जिज्जी, सुस्ताते तो रहेन, अबे यहाँ आवत रहेन तब ललका जिज्जी यहाँ गए रहेन। अरे जानिउ ना यार, ललका जिज्जी फरा बनावत हैं, तो कहीं दखिनहा खाए लियो, तो हम कहन पहिले बतइबे नाई कि हम खाए लिए हैं, ना होई तो कटरवा में हम ताई दई दियो, तब वो कहीं ठीक है दई दिया। तब कहन ला बड़की जिज्जी का देखत हैं का करत हैं, तब ऐसा मिली चले आन बड़की जिज्जी। अरे बहिनी जनतिउ नाई, अरे अब जुग जमाना बहुत खराब है, बहुत खराब है। अरे हे झिनकू बप्पा, हे, हे हीरो, हे, तनी हरिया आवा तो। का हुआ? काव नाई हुआ, ई जेब समकियात कहाँ जात है? जेबिया में पैसा तो नाई धरे हो, निकालो तो, निकालो तो, निकालो देखी। आज तू जरूर पूजा के थाने में से पैसा उठाए हो, और जब पैसा उठाए होबो, तो देखो आज का हुआ था झिनकू बप्पा। अरे पूजा का स्थान से, पूजा का स्थान में धरत हो तो रेजकारी गिन गिन धरत हो। पूजा से हमें उठावे देबू? अरे केउ मिल जात है, खैनी वैनी धरे हैं, पीट के खाए लिया जात है। तब्बे तहार मुँह गिन्हात है, यस बीड़ी सिगरेट तमाकू उड़ावत हो, सिगरेट उड़ावत हो धुआं, तब्बे तो तहार मुँह गिन्हात है। अरे तब तुहें हम कहाँ कही था, हमार मुँह सूंघो, 2 किलोमीटर दूर ये रहत हो। मुँह गंधाए चाहे महके, तुहसे कौन मतलब है? अच्छा, हमसे चाहे मतलब हुए चाहे ना हुए, आवाज लइके चलो हमरे अम्मा हियाँ, वोट परे वाला बा, जानेउ? बिहान सुबेरे वोट परी, जानेउ? जब यहूँ तहार वोटर लिस्ट में नमवा है, तब कौन जरूरी है नैहरवा जाके ही डाल दियो वोटवा? का करे दौरी जाबू नैहरे? नौटंकी ना करे, जानेउ? अरे हमरे चच्चा हुआँ खड़ा है विधायकी मा। हमार भैया दिना भर में पाँच दफा फोन करत है, हम हुआँ वोट डाले जाब, जानेउ? चाहे ये दियई चाहे ना दियई, जानेउ कि नाहीं, हमसे फालतू बात ना किहो। यह लियो, तब हमरे बिरादरी खड़ा है विधायकी, तो उन्हें हराए दिया जाए का? बिरादरिया क वोटवा नाहीं परी का? हाँ, नीक बेकार ना देखियो, इहे बिरादरी देखियो। बस खाली बिरादरी देखियो, और जात धर्म इहे कुल देखियो, ई ना देखियो कि काम के नीक करत है के बेकार करत है, इहे जात देखियो खाली। यही में तुम्हारे देश डुबाई धई दियो, कत्थु लायक नाई हो, मनई नीक बेकार देखत है। ये है कैसन सुख दुख मा हमरे ये कामे अइहैं कि नाई अइहैं कामे? जानेउ, ये जात बिरादरी केउ नाई देखत, जात जतिया खात है। बड़की जिज्जी, वोटवा लियक होता तब बिरादर सब जोड़त ही। जब कौनो काम पड़ जात है, तब हमरे सबके ना सोचिहैं कि ये अच्छा है अपने बिरादर का हुआ तो लाव कई दी। तू का हो खड़ा होइके मुँह ताकत हो घपर घपर? जाओ साइकिल पोछो और साइकिल में जाओ हवा भराए के लेके आओ और लइके चलो हमरे अम्मा हियाँ आज। ऐसा है, बनवारी ना जइहैं छोड़े। तू वोट डाले ना जातू, अपने यार से मिले जात होबू। यही बहाने तू अपने बचपन के यार से भेंटाए जात होबू। हमें पूरा शक है तोहरे ऊपर। कवन दहिजरा पूत, कवन भतरा काटी कहिस, कवन कहिस? बताओ, कवन दहिजरा पूत कहिस, सही लागे बताओ, नाई अब्बा इहे मुँह खोस का मार डारब। ऐसा है कि तू चाहे और सात पुश्त गरिया डारो, लेकिन हम छोड़े लेके जाब ना तुहें। तब एक बतिया जान लियो, हम तुहें यहाँ छोड़ के जाबो न करब, जाब तो तुहें लइके जाब। एक बात तू जान लियो, हाँ। अब बहुत हमार दिए न जा रहो। देखो भाई, हमरे पास एक चौन्नी पैसा नाय है। ऐसा है, हमरे एक चौन्नी पैसा नाय है कि साइकिल के फ्रीव्हील में लइके तेल डाल दी हम। सलसल चले लागे, हमरे बस का है नाय पैदल लइके चले का। या तो चली भाई, कहूँ से दवाए वाए दियो, या तो अपने सखी सहेली से लेव मांग और देव दे। जब तक जेबी में होई नाहीं, तब तक के गर्मी आई नाहीं हमरे, हमरे जंगरे नाहीं लागत तब तक के, जब तक जेबी में आवत नाहीं। तोहरे पैसा के ना जरती परा है, आग लाग है, धुआं सुलगा है। तुहें भगवती माई लूट के लइके चली जाए। अरे जिज्जी, नैहरे जाए के इतना परेशान ना हो, हमहू जाए के रहा डाले तो का करी, कौनो साधनवे नाहीं है। कौन मेर जाई कि तो पैदल जाई? नाही हमार बहिनी, यही माई, ई मर्द हमार जिंदगी बर्बाद कइके धई दिहिस। बनवारी तुहें लइके जइहें ना, चाहे जौन होइ जाए, और हम जाइत है, जाओ चाहे ना जाओ। देखो भैया बाबू बहिनी, हम तो जाए नाहीं पाएन, और तोहरे सबका ना होई भाई तो जरूर जायो। और हमार वीडियो कैसन लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो, कमेंट कइ दियो। हमरे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। और हे बाबू भैया बहिनी लोग, हमरे जीजी के चैनल का सपोर्ट करो, काहे नाहीं करते हो सब भाई? और हाँ, हमरे सबका पूरा पूरा वीडियो देखे लिए हमरे बाबू भैया बहिनी का धन्यवाद। हाँ, जवन दखिनहा कही ना तवन हमरा जाने रहो बाबू भैया बहिनी।